यही सासू के करनवा मोर जरत जिनगी। ओ यनही सासू के करनवा मोर जरत जिनगी। नैहरे म रहली त बड़ा सुख कइली, नैहरे म रहली त बड़ा सुख कइली, बड़ा सुख पउली, बहुत सुख कइली। अरे ससुरे म अउतै धराई चकरी, यनही सासू के करनवा मोर जरत जिनगी। अरे ससुरे म अउतै धराई चकरी, यनही सासू के करनवा मोर जरत जिनगी। ओ यनही सासू के करनवा मोर जरत जिनगी। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। अरे मोरी मैया हो, बुढ़िया सुनी तब ना लिहिस हमार गौनैया। अरे मोरे राम हो, अब का होए? अरे मुँह में टेप चिपकाइ लिहे है, बोली नाई पावती है यू। हाँ अम्मा, का आए? कहाँ गई बड़की? न बड़किन कहूँ देखाती बा, न मझिलिन देखाती बा, कहाँ गई दोनों मिला? अब अम्मा, हम का जानी कहाँ गई दोनों जनी? हम तो बैठ के खाना बनावत ही, कहूँ गए होइहैं। सरियावा गए होइहैं कि जान, ना गौवा में कहूँ गए होइहैं, ना खेते गए होइहैं कि जान। वही एक्को टहल भई नाई ना, ना गोबर वही बहावा बा, ना घास पात काटी बाटे। कहाँ गई दोनों मिला पड़ाव मारे? इन्हन का एक्को काम सरियात नाई, हमें कुछ समझ में नाई आवत काव करती हैं, काव नाई। अच्छा, खाना वाना बनी गा? हाँ अम्मा, भात होई गा, सब्जी होई गई बा, आटा सान के धरे है, अब रोटी बनावे जात है। अब कुकर में दलिया डाल दिया, होई जाए दुई सीटी में। अरे हमारी माई हो माई रे, मोरे बप्पा, ई का बा रे भरकरैया क बना बा? सब्जी आय अम्मा, सब्जी। देखात नाई ना, आलू, टमाटर, मटर, कुल के मिलौनी बनाए है। अरे हमरे राम हो, ई दयु कई कुआ पदिया खा, भरकरैया क सब्जी बनाए है ये, उहौ झूरे। अरे छोटकी पतोहिया, के कहिसि तहिका एतनी सब्जी बनावे का, हैं? के कहिसि? अब, अरे अम्मा, दीदी कहिन ही। कवन दीदी? बड़की जिज्जी अम्मा, बड़की जिज्जी। अच्छा, त मोटकौ कहे हैं? रुकी रहे मोटकौ, अभी अनका भद्दारा उतारे के परे। मोटकी, ए मोटकी, हियाँ आओ। मोटकी रे। का बताई बहिनी, ससुरारी आए अबहीं हमें तीने दिन भवा, अब बुढ़िया हमका चूल्ही थम्हाई दिहिस। उनके दोनों जनी का बहिरे बहिरे कई दिन, हमका कहिन घरे अब तू करा। आज पहिले दिन बहिनी खाना बनावे बैठी है, लागत बा बवाले होई जाए का। सुनत यहाँ मोटकौ कि नाई कि हमहीं आई? आउब त फिर जान लिहू, सटा सट गिरे। अरे मोरी माई रे, का जानी केथुक ताई बूढ़ा चिल्लाती है, जाई देखी तो। अरे का बा अम्मा, केथुआ ताई बलाई हो? कहो मोटकौ, ई बतावा तू हमका, तू ही सब्जिया बनावे कही हो? हाँ अम्मा, हम ही तो कहन है। काहे का मोटकौ हमार घरा लुटावे पे लाग गए है उ सब जनी, हैं? भरकरैया के झूरे सब्जी बनवाए है, कुल अलुइया एक दिन में खतम कई देवैया है। अरे अम्मा, हम तो छोटका से कहे रहन बनावे का खानवा, हम ई नाय कहे रहन कि झूरे सब्जी बनायो। ए हमारी मैया हो, जब से हम गौने आए हई, तब से हमरे घरे कहियो सूखी सब्जी नाय बनी रही। अब आज छोटकी त बवाल कई दे, ई काहे का झूरे सब्जिया बनाई दिहिस, उहो एक कराही। अरे अम्मा, हम नाय कहे रहन छोटका से कि सूखी सब्जी बनायो, हम तो कहे रहन सब्जी भात रोटी बनाई लिहो। कहो छोटका, जब तू से कहे रहन कि सब्जी भात रोटी बनाई लिहो, तो काहे सब्जिया झूरे बनाई लिहो, पनिया काहे नाय डायो? अरे बड़की जिज्जी, हमरे नैहरवा ऐसे बनात है, हम कहन दाल बनावत है तो भात बनाई ली और रोटी के साथे सूखी सब्जी बनाई ली। मोरी माई, लागत बा ई पिटवाए आज हमका। अहो मोटकौ भतार काटौ, मान लिया ऊ नई नई बनाए जानती रही, तू नाई जानती रही हू, बताई नाई पाई वका कि हमरे घर के नियम बा, दाल बने तो सब्जी नाई, सब्जी बने तो दाल नाई। ए अम्मा, हम इनसे कह के गई रहन कि सब्जी भात बनायो, हम दाल वाली बनावे के नाई कहे रहन। ए मोरी माई हो, कहाँ जानी केथुक ताई बूढ़ा बिगड़ी है घरा में, जाई देखी तो बहुत जोरे जोरे चिल्लाती है। हे का भा हो बड़की जिज्जी, का भा? केथुआ ताई बूढ़ा उदगरी है। ललकी का बताई, छोटकी गड़बड़ कई दिहिस। इनसे हम कहे रहन है कि सब्जी भात रोटी बनाई लिहो, तो ये नहु दाल भात सब्जी रोटी कुल चली है भंडारा उल्टे। चार गारी हमरो सब इन्हीं जाति पाऊ। अच्छा सुना छोटकी दुलहिन, आज अनजाने में तूसे गलती होई गई बा, माफ कई दियत है। दोबारा अगर ऐसे गलती भय तो फिर जान लिहू, फिर ठीक ना परे। एक्के दिन में तू इतनी आलू काट के बर्बाद कई दिहू। अरे इतनी आलू तो एक हफ्ता सब्जी बने के चाहिए, एक हफ्ता। अरे मैया रे, बखर के धई दिहू एक कराही आलू, चुराई दिहू, अब्बे गबर गबर सब जनी खाई लेबू, चट कई के बैठी जाबू। ले भले दुई आलू काटे होतू, दुई लोटा पानी डाल देतू, मसाला, नून, तेल कुल डाल के बढ़िया पकाई लेतू, बढ़िया जुसगरे बोरी बोरी सब खाई लेती तो नाय भले रहा। इतना आलू फूका कवन जरूरत रही? ये मोरी बहिनी, लागत बा बुढ़िया हमार निपट कंजूसई बा का। या कहाँ लखतिया, यहरी लखा बताई। सुना मोटकऊ, ई जौन भर करइहा सब्जी बनवाए हऊ ना, एका कल्ले में उतार के एमा तीन हिस्सा लगायो। एक हिस्सा अब्बे दुई लोटा पानी डाल के पकाई लिहू, नून मसाला तेल कुल डाल के अच्छे से पकाई लिहू, ये जोनी सब खाई लेइहैं। आ एक भाग धई दिहू संझा के, संझा के पानी डाल के ओहू पकाई लिहू, ओका खाई लिया जाए। आ एक भाग जौन बचा रहे ओका सबेरे दुई लोटा पानी डाल के तेल मसाला नून डाल के बढ़िया पकाई के ओहे अपन खात जाए। तनी बर्बादी हमरा ना देखी पाउब। हाँ, सुना छोटकी दुलहिन, आज तो गलती होइ गई, दोबारा ऐस गलती हुए के नाहीं चाही। ठीक बा अम्मा। अरे मोरी मैया, भाई जीव के जहमत। अब चला एक तीन हिस्सा लगावा, एक हिस्सा यह जोनी पकावा खा, एक हिस्सा संझा के, एक हिस्सा सबेरे। ओ हे बड़की जिज्जी, हम तो ई सोचत हई, मान लिया संझवा ले तक जान नवे खराब हुए, संझवा ले तो पकाए के खाई लिया जाए, ठीक है बा। और सबेरवा अगर धई देबू तो कहूँ सब्जिया खराब ही ना होइ जाए। हाँ रे ललकी, सही कहत है, सबेरवा की जान खराब होइ जाए। लेकिन बहिनी, अब्बे ना निकाल के धरा जाए ना, तबो बुढ़िया चिल्लाए। ई कहती है जिज्जी, ना धरबू तबो बूढ़ा चिल्लइहे, और धई देबू खराब होइ जाए तबो बूढ़ा चिल्लइहे। ऐसे अच्छा निकाल के धई दिया। भवानी परे जाए बड़की जिज्जी, ये तनी कंजूसी है ई बूढ़ा। अरे बहिनी, वही बूढ़ा कंजूसी तू देखे कहाँ है? वही रहा एक आध दुई महीना तब खुदे जानी जाबू। लेकिन कहो छोटका, तुहै के कहे रहा दलिया और सब्जिया दोनों बनावे का? और का हो छोटका, हमरे सबका आवत जाए त कुछ नाई त बहिनी 20 साल होई गवा होए, जानियो? और 20 साल में कौनो ऐसा दिन नाई ना कि बहिनी जौने दिन अपने घरे दुई सालन बना हुए। हाँ, सालन न बना हुए, ई होई सकत है। चटनी भात खाई लिया जात रहा, नुअन भात खाई लिया, सुखई भात खाई लिया, सुखई रोटी खाई लिया, ई कुल संभव बा। लेकिन बहिनी, ये घर में जब कहा कि दुई सालन, तीन सालन बनाई ली, त ई नाई अलाउ बा। अरे मोरी मैया रे, हमरे घरे जिज्जी कभो कभो तीन तीन चार चार सब्जी बनी जाती रही। ए छोटका, हियाँ नैहरे वैहरे के बात ही ना चलावा। नैहर अपनी जगह बा, हियाँ खाली बूढ़ा के नियम चलात है, बूढ़ा के। ई का बा रे मटकी, अबहीं खड़ी होई के त भाषण दियत है, हैं? अरे मोरी माई हो, आई गई बूढ़ा। मटकी करैया कहाँ बा? लाव दे, धरी पाके सब्जिया। तू हो देसवा के नानी, तुहे ना कौनो टहल करे के बाटे? खड़ी होई के हियाँ पंचायती सुनती है यू। जात है अम्मा गोबर बहावे, जात है। सुना छोटकी दुलहिन, आज तो तू अपने मन का बनाई लिहू दाल सब्जी कुल। अब बिहान से बिना हमरे आर्डर के कौनो चीज बने के ना चाही घर में। ठीक बा अम्मा। हाँ, अरे मोरी माई हो, बड़ी खतरनाक सासु है ये तो। नैहरे में रहन बहिनी, हमार मम्मी पापा कहे जौन मन कहे तवन बनाई के खा बिटिया, जौन मन कहे तवन बनाई के खा। ये बूढ़ा तो बहुत खराब ही है। नहीं त बतावा भला, अपने अपने मन के भई है। अरे का भा बूढ़ा, केथुक ताई जर के अंगार भई हयू? अबहीं खाना वाना नाहीं खाए पायू का? बुढ़ऊ तू तो बोले ना, तोहरे बोले हमार जियरा जरत है और कुछ ना है। अरे का होई गवा, मार इतना उदगारी हयू? कब से हमहू ते खाना कासा बैठे है, बना हुआ तो कह दिया पतोहियन का परसे खाई, जाई हम खेते। का बनाया है तोहर पतोहिया, जा खाई लिया खूब नीक के। लागत बा जैसे कहूँ राजा महाराजा खिए से आए हैं, धन्ना सेठ भए हैं सब जनी। भर कराहक सब्जी बनाई के धई देहे हैं, जैसे लागत बाटे कि फ्री में आवत है आलू, मटर, गोभी, टमाटर और नून, तेल, मसाला। अरे त बूढ़ा एतना परिवार बाटे, तीन तीन पतोह हईन, अपने दुई जने, वही में लड़िका बच्चा, एक कराही सब्जी का हुए? हम कही थी क्या कहा था सूखी सब्जी बनावे का? सूखी सब्जी बनावे कौन जरूरी बा? काहे ना पानी डाइन हम? अरे बूढ़ा, अबले बहुत सिरजी, अब ना सिरजा। तीन तीन बेटवे कमात हैं, का करबू सिरजी के? नहीं बुढ़ऊ, तोहरी खान, तोहरे पतोहियन खान चली फूकी। आ देखिए, पैसा सिरजे ना होई थी ना, त ई बिल्डिंग जौन बनी बा, बिल्डिंग ना बनती, वह छपरा ही रही जात। ए बूढ़ा, हमार कहा माना, त पतुआहुन के बीचे में दखल अंदाजी करे के बंद करा, जानियो? जवन उन्हन के बनावे के मन कहे, जवन खाए के मन कहे, तवन बनावे दिया, खाए दिया। अरे, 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 कैसे बनावे खाए दी बुढ़ऊ, आ? कैसे बनावे खाए दी? फ्री में आवत है का कुल? फ्री में? तू तो बोले ना बुढ़ऊ, चुप्पई रहा। तू ही बिगाड़त हा वनहन का, तू ही बिगाड़त हा। तबा या सब जनी मनमानी भय है। नाई बिना हमरे आर्डर के एक ठो पत्ता ना हिलत रहा हमरे घर में। त एतना सिरज के का करबू बूढ़ा? जिंदगी जइ दिन बा, तइ दिन अच्छे से खाइ लिया, पी लिया, पहिर लिया, ओढ़ि लिया। बुढ़ऊ, तोहार चले, तोहरे पतोहुन के चले, तब तो हमरे बेटवन के कुल कमाई फूक फूक धइ दिया तोहरे सब। हैं, एको अर्थे न आवे। कान खोल के सुन लिया बुढ़ऊ, पतोहुन के वारी से कुछ बोले के जरूरत ही नाहीं न। जौने हिसाब से हम चलावत हई वन्हन का, वही हिसाब से हमें चलावे दिया। बहुत ज्यादा कूदा न करा वन्हन के वारी से, बताइ दियत हई। अरे बूढ़ा, तू झूठे परेशान होती है। अब पहिले के जमाना नाहीं रहि गवा, तीन तीन बेटवा कमात हैं, आखिर कौने चीज की कमी बाटे? कम से कम उन्हन का सुख से खाए पहिरे त दियबू। ए उछिन्नी गाड़ा, ई बुढ़वई दहिजरा क पूत नालायक बा हमार। नहीं न कहा सुना मनिहैं त पतोहिए हमार का कहा सुना मनिहैं। कहत हई बुढ़ऊ, जतना हम कही वतने हुए के चाहिए हमरे घर में। अब अगर दिमाग लगाया तोहरे सब, तब फिर जान लिया ठीक न परे। खाए बिना मार डरब तुहू का और तोहरे पतोहियो का। पगलाई गई बा बुढ़िया। हम कहित बेटवे कमात हैं, सुख से खाएं, और पतोहियो के नीक नीक खाई दिए, और सुकून से रहें, लेकिन त ई बुढ़िया सुधरे वाली नाई न, ना अपना सुख से खाए और न हमका हमरे पतोहुन का सुख से खाए दे। पिया मेहंदी लियाई द मोती झील से, जाई के साइकिल से नाई। हो पिया मेहंदी मंगाई द मोती झील से, जाई के साइकिल से नाई। अरे देवरानी का आवत जात बहिनी एक साल होई गवा, आ एक ठी चुनुआ मुनुआ आई गवा। अब तो बहिनी हमार पूरा घर दुआर अंगना सब भरा रहत है, हरदम कहूँ यही प्या प्या, कहूँ वहरी प्या प्या। बहिनी टहल करे के मारा लइ ली थी गेदहरा और लुलु लुलु करत निकर जाई थी गाँव में। हाँ, नाही तो। भादो की रतिया भयावन घटा घना घेरेली हो। भादो की रतिया भयावन घटा घना घेरेली हो। बहिनी चमा चमा चमके बिजुरिया, डगरिया नहीं सूझेला हो। जिज्जी, ए बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, निरमवा दइ दिया, जात है कपड़ा छाँटे। देखा छोटका, अबले तू नई नोसर रहिउ, तो बूढ़ा से हमरे सब मांग मांग लाइ के दियत रहन तुहे निरमा साबुन। छोटका, तुहे कपड़ा छाँटे के बा, त जा बूढ़ा से निरमा मांग लावा। अरे बड़की जिज्जी, अब निरमवो बूढ़ा से जाए के मांगे के परे? हाँ छोटका, हियाँ बूढ़ा के इजाजत के बिना केहू कौनो सामान ना यूज करत। हाँ बहिनी, हमरे सबका जब छाँटे के रहत कपड़ा त जाए के बूढ़ा से मांगी थी। मावे नाय बहिनी, नहाए वाला साबुन, तेल, शैम्पू सब बूढ़ा जतने दिया थी न उतने हमरे सब लगाई थी। अच्छा, त ठीक बा, जात है फिर बूढ़ा से मांग लिया। जा, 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 देख मांग ले, वही है बूढ़ा, जा। बड़की जिज्जी, हम तो सोचत रहन कि जान छोटकी आए जाए तो बूढ़ा बदल ही जाए, लेकिन बूढ़ा बदली नाय। अरे बहिनी, एक दाईं जेकर स्वभाव बन जात है ना, उ जल्दी से बदलत नाय। खैर, चिंता ना करा मझिला, जैसे अपने दोनों जने का आदती होई गए, वैसे धीरे धीरे छोटकौ का आदती होई जाए। कहती है जिज्जी, जैसे अपने दोनों जनी ढली गए यही के रंग में, वैसे उहो ढली जाए। जौने देखा तौने एकदम फूका पुतारू भवा रहत है एनहन। 1 किलो चौरे के दाना भुजाए रहन और कहे रहन कि एक महीना चलावत जाए, लेकिन एनहन एतनी फूकनी है, एतनी फूकनी है बहिनी कि दसई दिन में एकदम सफा चट कइ दिहिन। जहाँ दाना भुजाए धरा, तहाँ एनहन और एनहन के लड़िके ले गबागब, ले गबागब, जौनिन वारी से है वही वारी से, आधा चबइहैं, आधा छिटिहैं। पड़वायु ना नानी लोग, अब हम दानवा न भुजाउब, हैं, न दाना भुजाउब, न मसकबू, यहर वहर छिटबू। हाँ? ए अम्मा, आवा, कहा तू ना जवन कहे खुआए, का अम्मा आती है, का बहिरी है, ना सुनत है? अरे बहिनी, का बताई, बूढ़ा क तो मिजजवई देख के एकदम जियरा हमार जुड़ाई जात है। अम्मा, अम्मा कह के बहरिया का ताकै लागियो, कहा तू ना जवन कहे खुआए? ये अम्मा, कहत है ना कि निरमा मंगाई दिया, जात है कपड़ा छाँटे। आओ, कहे निरमा मंगाई दी? करे वही 10 दिन नाय भवा, 10 रुपया वाली पैकेट निरमा लाए के धरे रहन है, और एक बट्टी नहाए वाला साबुन 10 रुपया वाला, चुकाई डराया तन है। मोटकी, ए मोटकी, मझिली, ए मझिली। ए मोरी माई रे, भा बवाल। बड़की जिज्जी चला जल्दी, वाह गोहरावती है ई बूढ़ा। का बा अम्मा? अरे मोटकी, ई बताओ, अबहीं दसौ दिन नाय भवा, एक पैकेट निरमा लाए के हम धरे रहन है, कुल चुकाई डारे तन हन। कहो अम्मा, ठंडी का दिन हुए, यही में तीन तीन, चार चार, पाँच पाँच कपड़ा मनई पहिरत बाटे, और 10 रुपया के निरमा तू लाए के धई दिहू, 10 रुपया के निरमा तक्को दिन भर का नाय होत है। अब हमरे सब कैसे कैसे 10 दिन ले चलाए दिहन। अब ये 10 रुपया वाला निरमा केतना दिन ले चले? अरे तू सब जनी फुकनी है, फुकनी, हमार घर दुआर बियाच खाबू, वही पुतारू है गए है सब जनी। आवा ले, हमरे सबके जमाना में त निरमाई नाई रहा, रहिहाई रहिहाई कपड़ा लत्ता धोवत धोती, कपड़ा छाँटत पहिरती रहन, हैं? तोहरे सब जनी क ताईं तो हम 10 रुपया वाला लाइके धइयो दिया थई। 50 दाईं कहि दिहन कि निरमा साबुन संभाल संभाल चलावा करा। 10 रुपया के एक पैकेट निरमा एक महीना चले के चाही, नहीं तो 10 दिन में फूँक ताप के बराबर कइ दिहु सब जनी। कान खोल के सुन लिया जा तीनों जनी, इतना पैसा हमरे फालतू नाहीं ना कि 10 दिन में तोहरे सबका एक पैकेट निरमा साबुन लाइ के देबे। तब अम्मा, नीन नीन लड़िका यहाँ, कपड़ा लत्ता कुल गंदा होइ जात है, कैसे छाँटब धोब न लउबू तब? पानी खौलाई लिया, और वही बोर बोर खंगार खंगार फैलाई दे, झुराई जाए, सफाई जाए, जा। अरे अम्मा, बिना निरमा साबुन के सफाई जाए? जाती है कि नहीं जाती है, वे? अरे बड़की जिज्जी चला। घर फूँका ना, घर फूँका आए हैं। इनके सब जनी लाई लाई रोज रोज खरीद खरीद दी, सब जनी फूँक फूँक बैठी रहे। आ जनी सबुनवा चाटा थिन तीनों मिला, चाटी चाटी चुकाई दिया थिन इतनी जल्दी। निरमा लइके आई थी कपड़ा लत्ता छाँटे क ताईं, तो भूसी मिलाए मिलाए बर्तन माँजा थिन, माँजा बर्तन, लाई थी निरमा अब। 10 रुपया वाला पैकेट निरमा एक महीना चलावे क होत चलावत जा, इससे ज्यादा हम ना दे पाउब। हाँ? अरे बहिनी, हमरे सबका का कहती है, एक साल से तो तू ही यही है यू, तोहरा तो बीती गा धीरे धीरे। हाँ, बड़की जिज्जी सही कहती है, ये तो हमरे ख्याल ही नहीं रहा, कैसे हम बुढ़िया के साथे एक साल बिताई ले गए। बहिनी, हम पहले ही जानती रहन कि तोहरे मरे कौनो फायदा नहीं ना, अरे तो बुढ़िया करे अपने मन ही तो बहिनी। हाँ। दे बहिनी, ऐसे हर महीना करा थी, 10 रुपया निरमा लाइ के धइ दिया थी, वही में चाहे एक महीना छाँटा, चाहे एक दिन बस छाँट ले जा। अरे मोरी माई हो, ये तो बूढ़ा के साथ कैसे गुजारा होए जिज्जी? का बहिनी, बहिनी, ये हमें गुस्सा लगा था, हमें तो कबो कबो ना, कि का बताई, ये मन करता घर द्वार छोड़ के भाग जाई। ठीक कहती है जिज्जी, हमें तो कबो कबो बहुत जोर पीठ पकड़ा है, बुढ़िया के कंजूसी पर। आखिर अपने सब करे मन से तू कमाता है, यह नहीं कि घर में बैठा है, पैसा ना लेना। कमाई कमाई दिया है, तनी तनी बना, कटई का करे बुढ़िया कुल रुपया। कमाई करे बुढ़िया तो पीछा वाला आदमी लेके जाए बहिनी, और का करे? बुढ़ा जी नहीं था। अब कहीं बड़की जिज्जी से बूढ़ी हम जिंदगी में पहली बार देखा था। नहीं, हम बहुत बूढ़ी देखे रहे ना, हमार दादी रही, हमारे अकई बाबा का दादी रही, ये सब बूढ़ी नहीं रही, मैं तो सब रही, भाई हम रही रही। लेकिन ये तो दुनिया में नंबर 1 है। ना लुआ भैया, ना लुआ भैया, ना लुआ। ए चाची, चाची हो, भैया लुआ बाबा। भैया का करी? अब बुढ़ा रखी नहीं। का बताई दीदी, बूढ़ा एक तो पाव दूध मंगावत थी, कहत थी कि नीचे से दूध ना पिया, चाहे पानी मिला लिया करा। तो दीदी आधा दूध, आधा पानी मिला के गरम करके पिया ली थी सुबह। अब आज दीदी को दूध हो चुकी दवा। दीदी को क्या करा पिया भर का। लेकिन जब जैसे उसकी बाहर बा, और उसकी ज्यादा ज्यादा दूध पिए लग। और दीदी आधा, दोपहर में आज कुल दूध हो चुकी दवा, का बताई, दोपहर में सीढ़ी वाला बाटे, बुखार में बाटे। दीदी हमार दूध पी के लगावे नाहीं करत रही। आदमी काहे दूध हवा जल्दी दवा नाहीं छुअत। दोपहर से रोवत बा दीदी भूख के मारा, अब का करी, हम का एका पियाई। झटकी जा, जा बूढ़ा से का हुआ बे, खरीद के लाई है। छटका, आज कह दियो बूढ़ा से, ये पौवा दूध में हुआ तो नाहीं दीदी, और बढ़ा के मंगाई दिया करे। इधर 1 किलो की तो आधा किलो। हाँ, बड़की दीदी सही कहा किया, बूढ़ा का बूढ़ा से जनाए ना, मैं तो कहा करे। यही लगे बुढ़िया बैठी बा, कह दे, नहीं तो कहूँ चली जाए बुढ़िया। अम्मा, ए अम्मा, फिर तो चली आए, अब का बाटी गावा? ए अम्मा, एकर पौवा दूध मंगावा तू, ओए माथा पानी मिला के तो पियाई थी। लेकिन अम्मा, अब दूधवा पूरा ना पारत। दोपहर में पी लिया था, तब तक भुखाई जात है। अब दोपहर से दूध घट गवा बाटे। दोपहर से रोवत बा अम्मा, का पियाई? अच्छा, अब तू ये खर्चा और बढ़ाई दी। हे अम्मा, एक पौवा मंगावा तू दूधवा, एक पौवा और मंगा दिया कर, आधा किलो में हो जावा करे। आधा किलो दूध, आधा किलो पानी मिला दिया कर, तो समझ में हो जाए। हाँ, हाँ, बाप का राज चलता बा ना, कमाए कमाए नटिया धरे है, आधा किलो दूध मंगाई दी। अरे अम्मा सही तो कहत ही बाटे, अब लड़िका भूखन मरत बाई ज्यादा है, अच्छा बा, एक पाव दूध में का हुआ था, आधा किलो मंगाई दिया कर रोज। आय है वो हमका ज्ञान दिए मोटका, हैं? अम्मा ज्ञान दिए वाली कवन बात बा अम्मा? अब इतना बड़ा लड़िका होइगा 3-4 महीना का, वो का एक पौवा दूध में पूर धरे? तू ही सोच लिया। ले हमरे सबका खवावे पियावे में कंजूसी करत हू, हमरे सब सही लई जाई थी। अब नल भर का लड़िका थोड़ा सही पाए। और का बूढ़ा, इतनी कंजूसी ठीक नाई न जानेउ। आखिर बेटवा कमात है, तब तुहे कौन दिक्कत बा? इतना सिर जतिया है। बुढ़ाऊ तू चुप्पई रहा, खड़ा यहाँ जहाँ खड़ा ही रहा, ना अब्बे तोहरे भद्दरा उतारब। आ तू सब जनी कान खोल के सुन लिया, हमका कौनो शिक्षा दिए के जरूरत ही नाई ना। छोटकी त हमार बात ध्यान से सुन। ले एक पौवा दूध मंगावती रहन तो हम एक लोटा पानी मिलावती रही, तो संझा ले होई जात रहा। अब तोहार लड़का थोड़ी बड़ा होइगा, तो एक पौवा में नाई आटत। अम्मा, दुपहरवे खतम होइ जात है। हाँ, तो ज्यादा परेशान न हुआ, एक काम करा, एक पौवा दूधे मा दुई लोटा पानी डाल दिया करा। एक लोटा डारत हू तो दुपहरे ले हुआ थे, एक लोटा और डाल देबू तो संझा ले होइ जाए। हाँ?